सिलौरे वाला ऊ कटोरा। हाँ। वही के लइके खास खास नुक्कड़ पे बैठ जाए। मार रुपया गांजी। अरे भैया। आजा, आजा। चला भाग चली सहर। चला। जानता है, बप्पा मारत है, अब बियाह गवन होए ना, तहूँ जवान होइगा हा। का करी, हमार कौन गलती है? गलती तोरो नहीं ना, हमारो नहीं ना, सिर्फ ये है कि यहाँ कमैया जनाबे नहीं करते, देबे नहीं करते, सब काव कीन जाए। चला चली। चला चली मुंबई। हाँ। वहीं चला बढ़िया कौनो काम कीन जाए, जानता है? चला। ओके बाद हुआँ जाओ, तहाँ बियाहो करवा दिया, बढ़िया। हियाँ रहबा, बियाह उआह होए ना, मेहरारू भगवान के पहले के। हाँ, यो सही है। भाग्या ना, बेइज्जती ना करो, हम कइ देबे तोहार बियाहवा। ठीक है। कमा के कइ देबे, तू टेंशन ना लिया, चला। ना होए तो अपने मेहरारू से करा दे हमार। हाँ, ये करबा तू। भौजी के बड़ा साथे भाई होई के ता कह सकत है। तो भौजी के साथे एक काम ठीक है? चला, अच्छा, चला, दूसरा करवाऊ का है, चला। चला आगे देखी। हाँ। चला। जानता है, बढ़िया कमावा जे दू जने। हाँ। बापा को दे दीजिए, महीना में दे दीजिए 200-400। या मारा थे भाई, हम देबो अपना। अरे बाप है यार। घरे से जाता ही है, देबो अपना हम। समझा का बाप है, दे दीजिए। 100-200 दे दीजिए। बढ़िया कमाए का है। और हुआँ आवा जे फिर VIP बन के फिर हियाँ खोला जे दारू ठेका। नहीं। बिक्री ज्यादा है भैया। तो एक काम कीजिए, हम बड़ा ही हम दारू खोलब, तू छोटा है, तू गांजा बेचा। जाने? देखा फोन आवता है तोरे, उनके तो आता है। हाँ, हाँ। आवत है, आवत है। आओ। हाँ, तू ट्रेनिया पर रुका रहा, हम आवत है दू जने आए। हाँ, फिर यहाँ, हाँ, ट्रेनिया रोकाए रहे, हाँ, रोकाए रहे, हाँ। ठीक है, रखा, फिर आइ गए। निकलत हाँ, है, रोकाए रहे, हाँ, चला, आइ गए। चला। चला जल्दी। चली, अब चली। बढ़िया होइन कमावा जे दाब के, कोनो टेंशन ना लिया। हाँ भैया। हाँ, चला। हाँ। चला। एक चीज और। हुआँ सहारा भैया। सही रहा दे हुआँ। सही रहा। और ई खेसरपन हियाँ छोड़ दे, जौन तू हियाँ हुआँ लखा था, हुआँ लखा था, शिकायत आवत था बहुत हमें लगे। सब बतावत रहे कि तू ना उनके दुआरे जाके बैठा था, फलाने के। का हो दोस्त? कैसे? हाँ। कहाँ भैया? जय राम, जय राम। जय राम जी की जय राम। जाते हैं भैया। कैसे भगाओ इसके का करी भाई? हाँ। बप्पा हमें भगा दे। हाँ। जनता है, हियाँ काम ऐसे है। का भा? जे के हियाँ करा, रुपया नहीं देते सब। वाह, हाँ, बन के क्या करे, रुपया ना दे। अब हमरे सब जाते ही शहर। तो यार, तू हाँ, बैठा यार, नौकरी है, बैठा, बैठा, काम अरे, बताओ भाई, यही तो हम हेरत है। यार, भाई, जानता है, हियाँ रुपया उपया देते नहीं, सब यही खातिर में सब जाते हैं। तो यही ताए ना परेशान हुआ, जानता है? हाँ। नौकरी तो यहीं मिल जाए। बताओ भाई, कौन आए? कौन नौकरी है? चुप रहा, हम ही ना, सुना। हमें बात कर दिया, तू चुप रहा। करा, करा। बिजली वाला बताई दी, बिजली वाला। बता दिया, बता दिया। एक वैकेंसी निकली है। हाँ। ओकर जानत ना होबा, तनख्वाह है 30,000 रुपया। हाँ, ठीक है। और 30,000 में अच्छा गुजारा हो जाए, जानता है? हाँ। अरे, बियाह करेगा छोटका ना अपने। अरे, ठीक है, कुछ करब, गांजी बा रुपया, अगर साल भर कमा ले 30-30 हजार रुपया हर महीने, तो काम बना बा। हाँ। हाँ, करे का बा है, हाँ, जानता कमवा है? बता दिया। कमवा ये है कि जैसे 11,000 लाइन तार आए। हाँ। तो ऐसे ठो कपड़ा लिए का, ऐसे, हाँ। ऐसे, ऐसे कपड़ा, ऐसे छोट, ऐसे बड़ा रहा, छोट रहा है। कपड़ा का बा? हाँ, अंगौछा ले रहा है। अंगौछा ले आवा संतलाल के यहाँ से। हाँ। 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 तो देखा, तो बढ़िया हुआ तो काम होई। अंगौछा का, का कहूँ, बियाह में जाए पहन के का? नहीं राजू, नहीं नहीं। यार, बताओ तो है। यका ऐसे भेल है। हाँ। भे के वही तरवा का जंग छोड़ा। अरे भैया, अरे यार, तो यार, एक काम बताओ यार, बताओ, भैया। कौन बताई तुम्हें यार? यार, जानते हैं, एक बियाह करे का है। तो बियाह ना बा। हमार बियाह भई का है। अब हम दू जने, तू ऐसा काम बताओ, तोहार रगड़ा बाबू लाइट आई जे 11,000 लाइन मर जाबे। कौन काम बताओ? अब हमार मेहररुआ राल हो गई, तू जानते नहीं। काम होवे लगे यार। कहूँ यार। तो तू अपने वाला बताई दिया कि जान काम बेचारे काम बढ़िया बताओ तो बताओ, नहीं तो हम जाते भैया। नहीं बताओ, ये बढ़िया। हाँ। बताओ। ए, इनका बता दिया, 2 पैसा कमा लिए, इनके सबके अर्थे लाग जाए। हाँ, काम यस बताया कि ना जे हमारा रुपया मिल जाए। हाँ। हाँ। एकदम बताओ, हाँ। 70,000 तनख्वाह बा। हाँ, बतावा कौन हो? एक महीना होई गया, काम बढ़िया है। हाँ। करे का है तो? हाँ, करबे, बढ़िया काम है। हाँ, मरे जी वाला ना हुआ भाई, जानता है, हाँ। नहीं, मरे जी इतना ना है ना यार, उससे जिंदगी बन जाए। हमारे लगे नौकरी है। बोल यार, बताओ। करे कहा, करे चाहा तो करा। हाँ, करबे, लेकिन भैया। सुल्तानपुर स्टेशन पे चले का है। हाँ, ठीक। एक ठे ट्रेन है, वमन लाइट ना जलत। हाँ। और लालटेन लेके ट्रेनी के आगे आगे चले का। अरे यार, तू यार, ये सोचे बताता भाई। कि नहाए हम अरे यार, ऐसे बढ़िया काम तो भैया। हाँ, ट्रेन आज चढ़ जाए। सुन, अब तू न बिजली करबा, ना का रेलवे करबा, या काम और बचा बा, एकर बाद हम बता ना पउबे। बता दिया, फिर हाँ, हो। बता दिया। सुना। नहीं तो हम जाई भाई। करे कुछ नहीं ना। हाँ। बहुत देर लेट होता हमें। अरे ठीक है, लेकिन अब जैसे हिति व्यवहारी का है ना, बताओ ये काय कोई जौन है, इनसे कौन हम सभी के हमदर्दी ना है ना। हाँ, जल्दी जल्दी बताओ, हमारा लेट होता है यार। हाँ। कै बजे? सुना, काम यह करे का है, तू सुना, तू भी हाँ, शहर जाए 3 बजे गाड़ी है हाँ, हमारा। शहर ना जाए का है। खाली अच्छी अच्छी जगह हेरे रहा, जहाँ भीड़ भड़क्का के एरिया हुआ है, जहाँ भीड़ हुआ था, हाँ। कुछ ना करे का है। इन्हें विश्वनाथ के मिले सिलौरे वाला ऊ कटोरा। हाँ। वही के लइके खास खास नुक्कड़ पे बैठ जाए, मार रुपया गांजी। अरे भैया। हाथ गोड़ हमारा सलामत है। बताओ तहा। तू बताओ, और तू मांगा भी, हमें सब जात है, जा। भागा, तू ऐसा भी मरुआ वाला बताओ, हाँ। हमें सब देखा, 2 साल बाद आऊ, और हेन खोलब गांजा का दारू फैक्ट्री। अब तो ऐसा कैसे पियाऊ फ्री में, समझा? जा। तब तो यार बढ़िया है यार। हाँ, 2 साल बाद जा। जय राम। जय राम जी की। जय राम। जा भैया। जात है। जब करबा ना जा। चला, हम ना करबा कौनी बात। यार देखा, उनके खिया, रवि खिया। हाँ। 3 दिन काम कर रहे हैं, 900 रुपया भाई, ईंटा का कर रहे हैं। तो कै रुपया दे पता है हमें? कै रुपया? 700 दे। 200 रुपया काट ले है। 300 तो वही हमार काट ले रहे, 400 रुपया भे रही, 300 काट ले, 100 रुपया दे हैं। अच्छा, उनके खिया, खुशीराम के हाँ। जो करे ना रहे हुआ? खुशीराम किया? हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। एक काम कीन जाए। बताओ। सब हियाँ झंझट छोड़ा, चली। अब भौजी से हमने बताया है नहीं? कहाँ बताए, तो उनके साथ जात रही। चला, देखा जाए, फोन करके बता दिया। हाँ। हाँ, तू टेंशन ना लिया। बता दे कि हम दू जने जाते ही दूसर मेहरारू लावे। नहीं, नहीं। टेंशन नहीं। कभो कभो मारा थी, दूसर लाओ जी, रोज मारे हमका। जा दिया, दूसर लावा जे। अरे नहीं, ये घर में मारा थी, अगर दूसर लोग कोनो बहरे मारे तो दरवाजा बंद। बहरवा रहा दे ना वहीं। अरे बहरवा, अरे तू समझते नहीं, घर में यार मारा तो कम पिरात है, कहूँ जानते ना, गौना ले। अगर बहरवा मारी है तो गौना ले जान रही है, बेइज्जती हुई। चला, जस कहा वैसे होए, हाँ, चला ठीक है, टेंशन न ले, तोहरो बियाह बढ़िया करवा दिया, तोहरो महल ठिकवा दिया, जो घरे मारे, बहरे ना मारे। ए भाई, का बतावत हो? अरे यार, तू समझते नहीं, अब हमें मारा। मरोबा भैया हमका तू। हाँ, काम ना करबा, मेहरारू माई ना, बर्तन होता मांजेगा तो फिर। हम तो मांजी ना मार हम खाई। भैया बियाह ना करब, लेकिन बर्तन ना मांजब। बियाह करे के पड़े। नहीं, हम बियाह ना करब। तू अपन छोरा पकड़ा, हम जाते ही वो नहीं लगी, जो समय बताओ रे। अरे अकेले मर जा, ठीक है, मगर बियाह ना होए हमार। बियाह ना करब। करो, करो, चल। चला, भैया सब दे मार डउबा हमें। नहीं, चला यार, चला। मजा तो लिया था तू। नहीं। अब हमार बियाह हो ना भा। तू टेंशन ना लिया, बियाह हम कराओ, बढ़िया, चला। मारा डउबा, मारा। अरे, अब आओ जे देखा जे, ता बियाह जब कराओ, कराओ जे, चला पहले कमाओ जाए। चला।